गंगाराम, ये योजना बहुत गुप्त है। हाँ, हाँ, बंधु काका, लेकिन पत्नियों को पता न चल जाए। देख गंगाराम, हाँ। पिपरे के तरे चले होए हुई और ताश खेले होए। बाबा जी बोले, "आप फांसी क्यों चढ़ाते हैं?" राजा, इस समय ऐसी शुभ घड़ी में जो मारेगा, सीधा स्वर्ग जाएगा। तब तो हम ही फांसी चढ़ेंगे, नहीं हम, हमको हुक्म है। हम लौटेंगे, लटकेंगे, हमारे सवाब से तो दीवार गिरी। चुप रहो सब लोग, राजा के जीते जी और कौन स्वर्ग जा सकता है? हमको फांसी चढ़ाओ, जल्दी करो, जल्दी करो। अजी सुनते हो, सब्जी लाने को तो कल ही कहा था, टमाटर सस्ते हो गए हैं। अरे भागवान, तुम तो बड़ी अजीब हो। मैं इतना बड़ा विद्वान आदमी, लोग मुझे टोकरी उठाते हुए देखेंगे तो कहेंगे बाबूजी की इज्जत गई। इज्जत टमाटर से जाती है कि उधार वाले बनिया से? कल वो फिर कह रहा है, बाबूजी, आजो उधार। राम राम पड़ोसन। अरे बाबूजी, अखबार छोड़ो, जरा देखो राजनीति में क्या हो रहा है। अखबार तो मैं रोज पढ़ता हूँ। अखबार वाले ऐसा लिखते हैं कि मेरे समझ में ही नहीं आता। तो तुम पढ़ते क्यों हो? ऐसे ही अकड़ दिखाने के लिए? अरे लाजो, कल मेरे गंगाराम ने कहा एक बड़ी नौकरी पकड़ने वाले हैं। तुम्हारे गंगाराम, वो तो दाल में मटर चुरने से भागे हैं। अरे मत बोल, तेरे बाबूजी क्या बहुत मोटे हैं? हर वक्त मैं देखूं कि अखबार उल्टा पकड़े रहते हैं। गंगाराम, आज रात गुप्त काम है, किसी से बताना मत। हाँ। हाँ। हाँ मुकुंद, मगर बीवियों को भनक ना लगे। अरे लाजो, लगता है हमारे और तुम्हारे पति में कुछ बातें हो रही है। हाँ। कहीं बाबूजी का चक्कर तो नहीं चल रहा है? कल ही कह रहे थे कि कल देर से आऊंगा। अरे, मेरे गंगाराम की तो आदत है चुप्पे चोरी, लगता है कोई धंधा कर रहे हैं। अरे लाजो। हाँ पन्नू। हमारे और तुम्हारे पतियों की आदत खराब हो गई है। हमें और तुम्हें लगता है अब रात में जासूसी करने की पड़ेगी। चलो ठीक है। हाँ, चलो। चलो। कहो लाजो, तोहरे यहाँ है? हाँ, नाही, कतौ गा है। चला आवा, चला चुप्पे चुप्पे देखी जाए रात में कहाँ गा है। चला ठीक है, चला देखी जाए, चला। आवा। ई बंधु बबुआ कहत रहा है कि रात मा चुप्पे से कुछ बात करे के है। ई जो बुढ़ंचा बाटे ना, ई पुराने जमाना के बा, और रात मा हियाँ हमका अंधियरे में बोलाए लिहिस, और अपना, अबे पता नहीं है, एक नंबर के डपोर आदमी है। अब मेहरारू जौन यहाँ घरे में अइसने दुनिया भर डाउट करती हैं, और कतौ झगड़ा करे लागी, शक होइ जाए कौनो चीज के, तो मरिहें गड़िया के बद्धी खींच लेंगे, जान ले। हाँ, और ये बंधुओ अपना आराम से घरे बैठ के गप सड़ाका मारत होइहें, और हमका हियाँ अंधियरे में भेज दे यार। अब देखत ही 5 मिनट और देखा, ना आए न आज इनका, तो भियान इनका हम चढ़े लात मारब, इनका खूब लतियाउब। और तनिक देरी हम देखत ही, नहीं तो हमहू भागियों से एक दुइ तीन होइ जाब, नहीं तो खनवो से जाबे आज, जान ले एके चक्कर में। और ई रात का माहौल हमका कुछ जमत नहीं, देखा चाहिए, हम तनिक देरी देख ली। चला गा नहीं जान तब इतनी देर। लाजो, हे लाजो, वाह, दोनों जने यहाँ, चलो, बस, बस, हाँ, हाँ। छुप जाओ जरा। चलो, छुप जाओ। गंगाराम, ये योजना बहुत गुप्त है। हाँ, हाँ, बंधु काका, लेकिन पत्नियों को पता न चल जाए। देख गंगाराम, हाँ। पिपरे के तरे चले होए हुई और ताश खेले होए। सही कहत हा बंधु काका, कमइयो नहीं होत यार, दूनो जने बैठ के खूब बढ़िया चुप्पे से खेले होए, आराम से होए। जब गिफ्ट ये होए। हाँ यार, तू यार पलनवा ये दिनम काहे नहीं बताया? तू यार एकदम बकचोन्हरा यार। हाँ, हाँ। रात में इतनी दूरी बोलाए ले है, और हियाँ ऐसे यार तू छोटा मोटा प्लान, लेकिन फिर भी मस्त प्लान है तो है। हाँ, हाँ, और बढ़िया प्लान बा, एक नंबर के जान ले। और आवा भाई, चला भाग चला, ना गड़िया में मरिहैं मेहररुआ में, हाँ, चार लात चला, तो हो जावे सही। आओ चली, चला भाग। घरे चला, चला। देखू लाजो, इन्हन लिहड़वन नकटवन रात कई, आधी रात कई प्लान करत हैं कि ताश खेले होए, दारू पिए होए। चला देखा जाए इनका दाता गाड़न के, आ जावे तो फिर बतावा जाए। हाँ, चला आवा चली जाए, ये सबे अइहैं ना तो आधी रात कई इनका खबर लेवा जाए। आ जावे तो बताई फिर। चला। ये है तुम्हारा गुप्त काम, ताश खेलोगे और हमको उल्लू बनाओगे? अभी बताओ, तुम्हारी यही है नौकरी बड़ी, पत्तों की गड्डी वाली? भागवान, ये दिमाग का कसरत है। हाँ, इसमें जोड़ घटाना होता है। हाँ, हाँ, इसमें जोड़ घटाना होता है। और दिमाग भी तेज होता है।